तुहसे बताई तो भइया कि जब से हमार सदिया तय भा है, तब से हम अतना सपना देखित है कि ठंडिया मा 10-10 बजे तक रजइया के निचवा परा रहित है। जब हमरे घरा वाले गरियावे लागत है, तब उठ के भागित है। सोचित है भइया कि हमहू शादी के बाद जब अपने ससुरार जाब, तो हमरो सारी सराज हमसे हँसि हँसि के बतिवइहैं और हमहू शरमाए के पानी पानी होइ जाबे। भइया टुनटुन के भयवा, कलुआ हमार सरवा, आज हमरे लगा फोन किहिस, कहे, "जीजा, बिहाव मा हमें खती पैंट बुसर्ट ले आयो।" हम कहन, "कल्लू, तुहका ऊ चीज दिया भी कि तू 9 महीना बाद तुम्हें पता चली।" अरे दादा, भइया, जब हमरो बियाह होइ जाई, मेहरारू आ जाई, तो हमहू भइया घरे ना खाना खाब, पछिलहरा कुदार ले लेब, खेते में पहुँच जाब, कहब हुएँ नहारी पानी ले आयो, और हुएँ दुनो जने मिलके नाश्ता करब। भइया, तोहरे लोग का नवा साल मा यतना बढ़िया बढ़िया यार मिले। अरे दादा, एक तो छोड़ो, तोहरे लोग का नवा साल मा चार चार ठो गर्लफ्रेंड के प्यार मिले। अरे दादा, अरे दादा। भइया, एक दिन हम गाना गौते जात रहेन कि याद करो जहिया कुंवार रहिउ, पीवा से पहिले हमार रहिउ। बस हमरे मलकिन सुन लिहिन जैसे हमार बिहावा तय है, कहिन तू दूसरे के देख अबहिउ गाना गावत हो, तोहर मुँह मारब ना आई अबही छोट। भइया, हमहू बियाहे के बाद अपने मेहरारू का दादा नीक नीक खवाइब अउ पहिराइब। तब हमरो पड़ोसी देख देख के हमरे मेहरारू का अपन छाती पिटिहैं। भइया, एक दिन हम गाना गौते जात रहेन कि याद करो जहिया कुंवार रहिउ, पीवा से पहिले हमार रहिउ। बस हमरे मलकिन सुन लिहिन जैसे हमार बिहावा तय है, कहिन तू दूसरे के देख अबहिउ गाना गावत हो, तोहर मुँह मारब ना आई अबही छोट। भइया, जवन मजा ससुरार मा मिलत है, ऊ मजा और कहूँ दुनिया में नाहीं मिलत है। दादा, यही लिए तो कहत है कि ससुरार स्वर्ग के द्वार होत है। काहे कि भइया, जवन सबसे कीमती चीज रहत है, ऊ ससुररिये से मिलत है, मेहरारू। भइया, एक दिन ही हम अपने मेहरारू से कहेनी कि साली तो आधी घरवाली होत ही हो, तब जानत हो का कहिस? कहिस कि देवर तो आधा घरवाला होत है। ओहो भइया, जैसा एतना सुनेन हमी, हमार करेजा बैठ गा बाबू। भइया, हमार टुनटुन कहत ही कि दुई रोटी में एक रोटी हम खाब, लेकिन हम शादी के बाद तुमका परदेस कमाए ना जाए दियब। तो हम कहेन, मने तब हम घर में का करब, झाड़ू पोछा मारब? कहिन, मना हो जौन करो, लेकिन जौन मेहनत मजूरी करो, कोई घरे करो। भइया, बहुत जने यार दोस्त हैं हमार बीगो वाले, उहे कहत है कि कमलेश भाई, तू बिहावा कब करबो? हम कहेन, भइया, अरे लगनिया चले दियो, दिना फला रखे दियो कि वैसे जाई बहराए परी भइया। अरे दादा, बियाहे के बाद हमरो मौजे मौज रही भइया। 10 बजे तक हमहू ठंडी मा रजाई के अंदर परा रहबे। ओ हमार मेहरारू गरियाई, तब हम उठ के भागब। हे भगवान, अरे दादा, कब हमार बियाह होई और कब हमार मेहरारू आई, अरे दादा, और कब हमें पान पान से गारी दे दे, ये ठंडी मा जगाई। अरे दादा। भइया, एक दिन हमरे उनके फोन आवा, नौवा ना लिया, उनके बड़ा शर्म लागत है हमरे मलकिन के। कहिन, मने ई बताओ, बिहाव के बाद कुछ प्लान किहो, कैसे गाड़ी चली? हम कहेन, बा तोरे, तू भाई प्लान करती हूँ, हम लड़के वाले नाव तक सोच रहे हैं। लाओ अपने टुनटुन नु फोन लावा। हेलो टुनटुन सोनिए, टुनटुन सोनिए, मैं अपने शादी चे ना तेरे नाल भंगड़ा पाऊंगा, तेरे प्राणु भी नचाऊंगा नाल। मेरे दादा। भइया, हमरो बियाहे के बाद मेहरारू आए जाई और सब केरन घर भरन का खवाए पियाए और लेटाए दी। और ओकरे बाद हमसे कही, "हे, लड़कवे सोई गए है हो।" हमहू सोचित है कि असो ठंडी में जौन गत होए क होए, तवन हमार होइ जाए, ठंडी लागे क होए, तवन लाग जाए। काहे से कि अगले ठंडी में तो हमहू डबल होइ जाबे तो हमरो ठंडी ना लागी। ओ चकला फोन चकला, मेरी सोनिए टुनटुन मेरी चकला। हेलो टुनटुन, ओ फोन क्यों नहीं चकदी यार? टुनटुन सोनिए, यकीन मानना, जो तू मेरा फोन नहीं चकदी ना, मेरा दिल टोटे टोटे हो जांदा। अरे दादा रे दादा, भैया हमें अपने मलवा का कुछ गिफ्ट दिए के रहा और हमरे पास पैसा रहा नहीं, बस अपने घरा से चोराए के दुई बोरा चाउर बेच डारेन। हमार दादा जान के हमें गिराए गिराए मारिन। अरे दादा रे। भैया एक दिन हमार टुनटुन, अरे दादा, कहिन कि तू बहुत खराब हो। हम कहेन कि काहे? कहिन ई बताओ, जब हम तोहरे सथवा रहित है, तब तू हमरे सहेलिया का घूर घूर ताका करता हो। अरे दादा। भैया एक जने हमरे दोस्त हैं, उनके बियाह हो चुका है, दुइ ठो लड़कियों हैं उनके। तो वो हमें कहते, "कमलेश भाई, तू बियाह ना कियो, बियाह के बाद बड़ा बवाल होता है।" हम कहेन, "भैया, तू तो अपन बियाह गवन कइ लियो, दुइ ठो लड़कियों होइके, तू तो मजा लूटत हो ठंडी मा, हम ना करी?"